कब से बुलावत है, आवे के नाम ना लेते हैं। रुको तो बताई इनका अभी। हेलो। हाँ। का हो हमार करेजा, कैसे हया? हम तो ठीक है, आप बताएं आपन। अरे हमहू ठीक है, बस जनते ही हो लॉकडाउन से परेशान है, और काम धाम या बहुत कम चलत बा। का काम सोचे है सब आवे के, लेकिन का बताई, ट्रेन व्रेन थोड़ा दिक्कत है नहीं, चढ़ाई उढ़ाई में। हेलो। हाँ। कहा थी हम कुछु ना जानी, ठीक बा? तोका कब से बुलावत ही, तोका आवे का है तो आवे का है, चाहे ट्रेन ना चले चाहे जौन, लेकिन घरे पहुँचे का है तोका। अरे हमहू आवे बरे बहुत परेशान है, लेकिन करी का, कैसे आई, कुछ समझ ना आवत बा। जान लग तोसे मिले बहुत दिन होइ गवा, हमहू बहुत परेशान है आवे बरे। तो ये कहते, तू कहते जल्दी से चला आवा। हेलो। हाँ, बोला। आज 14 महीना होइ गए, 14 महीने में हमार हर करम होइ गया है, समझा? कब से कहत हा कि आवत है, आवत है, लेकिन आवत हा घरे? अरे तो बस ठीक है, ज्यादा से ज्यादा 2-4, 10 दिन इंतजार और कर लिया, ओकरे बाद हम आ जाबे। नहीं, और पहले आवा। चला ठीक बा, हम कोशिश करब और पहले आवत, लेकिन जान ले 10-15 दिन जरूर लग जाए। हम कहा थे ना, हमका 2-3 दिन के अंदर अंदर आज चला आवा, 10-15 दिन ना चाहिए हमका, ठीक है? 10-15 दिन ना है, अरे तो भैया ठीक है, हम बस 2-3 ही दिन, ज्यादा ज्यादा कल या परसों हम गाड़ी पकड़ के आ जाब, ठीक? हाँ चला ठीक है, जल्दी से आवा घरे। ठीक है, ठीक है, रख, बाय। बाय। का बताई, गरम पानी पियत पियत दिमाग खराब होइ गया है। लागत है कि सब बुढ़वा मरा जात है, अब हमरो नंबर आई या हमहू जाई परे। चली देखे खरपटिया फोन ओन आई रहा कि नाई। दुलहिन, ए दुलहिन। का बा, बोला। का बा, खरपटिया फोन ओन आया रहा? आए तो रहन। का कहे? आवत है, और का कहे? हाँ? का बा, कब ले आए? कोई बताए कि ना बताए? हाँ, बताया नहीं। हाँ। बाबू। हाँ, बोला। अगर नहीं है तो का होए फिर? अरे हम तो आइए यही, नहीं है कि तू टेंशन ले दिया, तो तनके चिंता जिन करा, हम आई ना, हम संभाल ले। चलो। हाँ, तू टेंशन जिन ले। दुलहिन, हम कहत ही। बोला। ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी इतनी सुंदर हो, फिर भी इतनी सुंदर हो। दुलहिन, हम ई कहत ही, जब तक हम जिंदा ही, हमरे रहते हुए, तू कौनो चीज का फिकिर डर जिन करा। हाँ? ठीक बा। हाँ, आई ही तो ठीक है, अगर नहीं ठीक है, कौनो बात नहीं। लेकिन तोका तनके डरे के नहीं है, जितना कौनो भी बात है, ओका हम निभाई लेब, हमार जिम्मेदारी है। चला ठीक है। दुलहिन, तू तनके चिंता जिन करा, खाना पीना बनावा, आ खा, आ जब तक हम जिंदा ही तोहका चिंता करे कौनो बात ना है ना। ठीक है। हाँ? हाँ। बनवा खा, ऐश करा, जौन कुछ आ जाए देख ले। ठीक? डराई ना यार। दुलहिन, जाते हैं चारी काटे, आ तू आए उठा लिया। चलो ठीक। ठीक है? जाई? जा। हे भगवान। जल्दी काटे आए चरिया, ना है तो गोरू उठाई यहाँ भाई सांझे हो जाए। बुढ़ऊ कहाँ चरी काटे, इतना टाइम हो गया, अबे आए ना, चले देखी तो। जरूरत बाढ़ गई, काट लेते ही पानी और दे दे, कलप जाए, खियावे के हो जाए गोरू, ना है खिया साढ़ा आई है, काऊ खाए हैं। कब से हम खाना बने के लखत ही, का करते हैं? भाषण पे काट लो तो एक चरी काटे हवे। भाषण नहीं दुलहिन जानत, यह बुढ़ाई करी है, जब इतना हिम्मत ना है, कूद काट ले गई, टाइम लागत। कब के आए, इतना तो एक चरी काट के रखे यहाँ। अरे इतना खाए भरे बहुत है, फिर ध्यान काट ले गई, आज कहीं ध्यान फिर काट ले गई। बैठा, बताई ले फिर चली। का बैठी, खाना बने के रखे है, ठंडा होता, चला घरे। चलता है खाई ना, बैठा। अरे दुलहिन बैठा जो ना है, बैठा, बैठा, चल, बोला। अरे यही कहा था चरिया देखा, अब बाढ़ भी है, अब एक पानी और दे दे, खाए भरे हो जाए, ठीक है? ठीक है। और बतावा। अब लाग गया मेहरा घरे हुए हाल आता, इहो हुए हाल का करी, दिल है कि मानता नहीं, क्या करें? हम पागल हो जाते हैं, तो पागल। दिल है तो मनाना सीख लीजिए। हम पागल हैं, दीवाना है, दिल है कि मानता नहीं। चोरी चोरी तेरे संग अखियाँ मिलाई रे। अब बस करा, केहू भाई देखत हो तो चिल्ला दे तो हो ही जाए। देखे, जंगल में मंगल हो रहा है ना, के देखे? अच्छा, चलिए उठाओ, चलो जल्दी से। हाँ, चलता ही ना। नहीं। बोला। कौन कहता है कि बुड्ढे इश्क नहीं करते? बुड्ढे इश्क करते हैं, पर कोई शक नहीं करते। ए दुल्हन। अच्छा बाबू। ए दुल्हन, बोला। दिल है कि मानता नहीं। दिल तो पागल है, दिल दीवाना है। दुल्हन, ई कहत है, मोछवा पे हाथ ना लगइहा, हे दुलहिन मजा धीरे से लइला। पहिली जवानी मोरे मोछवा पे आई, मोछवा त मोर पकी गइला, हे दुलहिन मजा धीरे से लइला। बाबू, तोहरे यही आदत तो हम फिदा है। तो वही तो हमहू खुशी यही, बस वही तो हमहू खुश ही। ए दुल्हन, दिल जान जिगर हमने तुझसे प्यार किया है, प्यार किया है रे, बहुत प्यार किया है। बाबू, अब बस करा, चला चरी उठाओ, चली घरे। हाँ? चला घरे चली। तनिक और मनोरंजन हो गया। नाही, अब ना है। हाँ। जानता हो भाई, गाँव वाला देख ली तो बहुत बदनामी हो जाए। हाँ। चला। चोरी चोरी तूने भी तो अखियाँ मिलाई रे। अच्छा, बस करा, ठीक है? तूने भी तो। हियाँ बहुत मजा ले, चला अब घरे मजा ले, हियाँ गाँव चला, वाला देखे तो चला, चला, चला। उठाओ। बाबू, ला हम ले चली। नाही दुल्हन, तू रहइ दे, तू हरियर होइ गई, रहइ दे, हम ले चलता ही मजे मजे। आवा। अरे राम हो, ई हाल होइ गया। सरवा जौन कोरोना चल गया है, महामारी, पहिले त केहू से लिफ्ट मांग लिया या कौनो साधन चलत रहन, अब न त साधन चलत बा, न केहू लिफ्ट देत बा। अबे त आपन घर बहुत दूर बा, का करी राम, कुछ समझ में नाई आवत बा, पैदल ही चलत ही। अरे भैया अशोक! का हो? अरे रुका, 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 रुका। अब भाई लियाए चलते मोर भैया हमका। अरे वहीं खड़ा है, दूर खड़ा हो। घरे चलता है ना? हाँ। लियाए चला यार। अरे अपने वो खड़ा हो, खड़ा हो। परदेस से धागा। हाँ, जनते ही यहाँ परदेस गए रहे ना, बम्बई। परदेस से आवत है तो हम क्यों बैठा उठा, हमने कोरोना गाँव पूरा बहुत तेज चलता है। अरे भैया, कोरोना का, हमरा कोरोना भाई का यार, भाई ऐसे बोलत है। हाँ, है ना, हम तोके बैठाऊ ना यार, तू अपन आवाज जा, हमसे मतलब ना यार। अच्छा, तो परदेस से आई है, कोरोना लेके आवत होबे, गाँव बहुत से साथ। तो वहाँ हाँ, चल, लेकिन बैठाऊ जब क्यों नहीं? हम खरबोटी है भैया, अरे जानते यार। खरबोटी है, उनका लड़किया है ना तू? हाँ। हाँ, जानते, लेकिन तोके बैठाऊ ना हम। तू अपन आवा आराम से। यार, कैसे भाई साहब यार, यार दोस्त होई के हम तो यार दोस्त सही ठीक है, लेकिन बैठाऊ ना भाई, पहले जा तू नहा धो, एकदम फाइनल हो। समझे भाई, नहीं? तो यार, का मतलब है, यह तो का रुका है यार? अपन जा, मतलब ना है। बड़ा तेज धूप है। बाबू, पा लागी। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। अरे बाबू। बैठ, बैठ। बैठ। का पछवा बैठे है का? हाँ बाबू। अच्छा। कायदे ट्रेन और मिल गई रही? हाँ, हाँ। भीड़ तो ना रही? भीड़ तो चलता ही है बाबू, जनता ही है। हाँ, भाई, तो भीड़ चलता ही है। ए दुल्हनिया। का बाबू? खरपटिया भैया, यहाँ पानी वानी लिया। लेके आवत है। हाँ, लेके आ जल्दी। अरे धरा ही, पी दे। हाँ जी। बाबू। हाँ, बोला। हर रजा, हे भगवान, हमार मांगन पूर होई लागत है। हाँ, हाँ, ठीक है, पानी पिए, पानी पिए पहले। बाबू। हाँ। हमका अरे पनिया पी ले, फिर बतला सही, काहे हड़बड़ान पनिया है? हाँ, पी लेते हैं। हाँ, ऐसे का जल्दी है? पानी पिया, आराम करा, तनी दूर से आवा ता, थका माना, आराम करा, फिर बतला सही। ऐसे करा बेटवा, हाँ बाबू। जा तू घरे में कपड़ा उपड़ा उतार धई दे, आ ई बैग उग धई दे, आराम से नहाए वहाए ले। ठीक है बाबू। हाँ, ठीक। हाँ, कोई बात, खाना पीना खा, आराम करा। ठीक। का भा? कहाँ बहुत ऐसा लागत, अफसोस है, चिंता करे का काम बा? नहीं, कुछ नहीं। जानत हऊ? हाँ। आज हम बहुत खुश हैं। तू हमरे मन की मुराद पूरी कइ दिहू, जान ला। भगवान से जौन हम मांगत रहे, वो हमका मिल गया। जानत हऊ? हाँ। भगवान हमका बेटवई देही, बेटवई होए। नहीं, बिटिया होए। नाही यार, बेटवा होए। जौन हम कहत हई। देखा यार, हम भगवान से मानत रहे कि बेटवा होए तो बेटवा होए हमरे मेहरारू के। ते आज भगवान उ दिन पूरा करत हैं, तो बेटवा ही होए। नाही, हम जौन कहती बिटिया होए। चला ठीक है, तेरी बिटिया चाहे बेटवा होए, मुँह हाथ धो ले, ते खाना निकाले। चला ठीक है, जा। भगवान, आज हमका परदेस गए 14 महीने, 14-15 महीने होइ गए। आ लड़किया सुने है 9 महीने में होइ जात है लगतै, लेकिन ई 14 महीना कैसे होत है? ई लड़किया अबे पेटेन में है, कुछ तो दाल में जरूर काला है। या तो हमरे मेहरारू के अंदर खोट है, का कैसे भगवान, हमरे कुछ समझ में ना आवत है। चलत ही भौजी से पूछे तब, बड़की भौजी हमका पूरा सही सही बताए, कई महीना में लड़किया होत हिन, कई महीना में नाही। पालागी भौजी। बना रहा, बैठा। कब आया परदेस से? अरे हम आज सबेरवा आए हैं। भौजी। हाँ भैया। तोहसे हम एक ही बात जाने चाहत रहे। हाँ, बतावा। ई बताओ तू, लड़किया कई महीना में होत? अरे पगलू, तोका पता नहीं ना, जौन है गाय भैंसी के 9 महीना में होत है, मेहरारू के 9 महीना में, घोड़ी के होत है 12 महीना में। घोड़ी के 12 महीने में? हाँ। अरे मोर बप्पा, कहूँ हमार मेहररुआ घोड़ी ते नाई होई गई? अरे पगलू। हाँ? मेहरारू घोड़ी नाई होती। हाँ? तोरे मेहरारू कौनो बुरी गांठ ही रहे। बुरी गांठ? चलत ही तो हम बताई थी। हाँ। मेहररुओ को अपने बताओ, अब बबुओ को बताओ। हाँ। तबई तो हमका जल्दी जल्दी बोलौबे करे फोन कइके। आज 4 महीने से भौजी हमका लगातार रोज फोन करत है। हाँ। और कहत है, "आवा, आवा, आवा।" हमका कामो करे में दिक्कत करत रही। इस जीव हमार जान ला कंटाल गवा, हम काल के काल ही गाड़ी पकड़ के चला आए। अब भौजी हम जात ही घरे। हाँ, हाँ, जा। और आज उनका दुन्नो जने के हम बताई थी। हाँ, हाँ। दिल में तुझे बिठा के कर लूंगा बंद आंखें, पूजा करूंगा तेरी, दिल में रखूंगा, अपने दिल में रखूंगा दुल्हन। अच्छा। हाँ, कोई डर नहीं, कोई टेंशन नहीं। और बतावा, कैसे होए खरपटिया आई है? तोहका ये सब सूझी है, हमको खुद ही चिंता होत के आई गया है, अब का होए। आ यहाँ ठीक है, लेकिन डेरा जिन, जौन हो देखा जाए, हम निपटाई ले। देखब ना। हम निपटाई ले, देखा जाए, ऊपर वाले सब पार करी हैं। जब इतना सब कुछ होइ गया तो डेरा ही ना इन्हें हम। चलो ठीक है। चलो ठीक है, चली। एक ही। कल बाबू, का करता है हियाँ? अरे बेटवा, ये चला रहे तनी के। तो ओकरे खटिया का करता है तू? अरे भाई, गोड़वा पिरात रहा, हमके तनी तेल ओल मालिश कराई ले बेटवा, बुढ़ाई। तई का करती है हुआँ बाबू के लगे? हाँ। हाँ? आई के बैठ गए तो का करिए का? अरे गिर गए, गोड़वा में चोट लग ऐसा करा। हाँ। तू उठा, बहरे चलत बताई। हाँ, बहरे चलता है, चोट लग गया, हमके तेल ओल मालिश कराई। चलत तोका हम मालिश आज करीत बढ़िया से। करे। बोला। बाबू तो चुक चुक का करत रहेन? हाँ? अपने बापा से पूछा का करत रहेन ना, हमसे का पूछत रहा के? हियाँ बतावा, लगे बैठा दुन्नो जने, ई बताओ तई हमका, परदेस गए हमका केतना दिन होइ गए? हमका का पता? काहे? जौन भवा 6-7 महीना। अरे राम, 6-7 महीना भवा? तब कितना हुआ? 12, 14, 15 महीना के दिन बीतत बा, आ तोका 6-7 महीना लगा है अबे। हे भगवान, करे ई बताओ हमका कि तोरे पेट में लड़िका के करे? हमसे का पूछता, अपने बाप से पूछा। अरे मोर भगवान, अब लड़िका हम बाबू से पूछी? ए बाबुआ! का है बेटवा? हियाँ आवा, हियाँ आवा, बताई का है बेटवा। हुआँ जाई, बहरवा आवा। ना, ना, हियाँ आवा, बताई तो। घर में कौनो जरूरी है का? आवा पहिले, आज शर्मात हा तू। तू तो शर्मात का, हम अब बाहरे आई, तू सब रहा है कहीं। आवा, आवा। घरे हियाँ गोरू बछरू देखे का है। आवा, तुहिन बैठे रोज। दोस्त दुश्मन चोर चंडाल को हम बाहरे देखब कि हम घर में देखब? ना, ना, तू बैठा, बैठा। अब का बैठी? बैठे बताई। हाँ, बतावा। ई बतावा। हाँ, बतावा बेटवा। हमका परदेस गए केतना दिन होइ गए? अब ओकर बेटवा तुहू जानता है, ओकर तोहका मान ला, हमहू जानता ही बात ना, तुहू तो जानता है। हम जानत होई, लाख के जानत होई। तो बतिया का होई, ओका बताओ हम थोड़ा। जितना कही, हाँ। ई बतावा, हमका परदेस गए केतना दिन होइ गया? देखा बेटवा, जौन होई हो 7-8 महीना लगभग ऐसे होई है करीब में। अरे मोर बप्पा, तुन्हन दुन्नो जने गुरी गांठ यही का राम? अरे हमरे कुछ समझ हम कहा 6-7 महीना भवा। अरे जवन करीब में लगभग में जवन भा होई बताओ दे, लगभग में इसे 7-8 महीने या 10 महीने होई होई। 14-15 महीना के दिन होई गे बाबू। हाँ। आ तू हमका बतावत आ 6-7 महीना। आई बताओ खरपटिया बे, का बतिया है जौन खड़ा जाता है, तै गरमान जाता, का है बताओ, बात का है? बतिया पूछत है अबे। हाँ, हाँ। बतिया ना भाई, हम फरी उदई देब तोहका। ई बतावा, हमका 14-15 महीना होई गवा परदेस गए। हाँ। अब बियाह होते मान हमका खेद देहा परदेस ना। हाँ। आई लड़किया के करे? अरे तो का हम का जानी, का जानी हम के करे? तोहारे और के करे? हमारे? हाँ, और का हमका का देखे तू? का देखे? अरे देखा राजा, का लड़किया हमारे ना? और का तोहरा ये? पूरी तोहार भाई का? तू दुन्नौ जने। कुछ ना, का देखे हा, का देखे, धर पकड़े हा, का ही है? कौन सबूत है? बताओ। सबूत लेबे बाबू। और का सबूत लेबे करा? हाँ? का देखे सबूत का? अब तू हमसे सबूत लेबे ना? हाँ, और का? जब हम घर में घुसत रहे हैं, हाँ। ई का रहन, आ? बुढ़ाई दा तू हमरा मेहरारू ई ना, चुप कर दे। हम आवत रहे तो गिर गए तो हमरे गोड़े में चोट लग रहा था, हमके तेलवा लगवाई ली पतो। अब आहिन बाबू जान ले कि बहुत खराब हो जाए, तो मेहरारू से हमरे तेल लगवाओ, चु, चु, ये करत रहे, हाँ? अरे राम हो। तब तो तू कहा हा कि हम सब झेल लेबै, अब का हुआ, अब का बतावा? अरे राम हो, आ करी करे, तू काम, आ? आ? बाबू, कस, वहाँ लुका जाता हा, अब मुँह ना देखौब्या, अब थोबड़ा हमका ना देखौब्या तू। देखा बेटवा, जवन गलती भई है, हमरे गलती के माफ कइ दे, और हल्ला मचउबे त कुछ मिले न। गाँव देश जाने, घर परिवार, नात मात, का बेइज्जती बुराई होए तोहरो हमरो सबके, का फायदा है? जो अब जौन होई तो होई, आपसे चेता ठीक है, अब गलती न होए। अरे राम हो, गलतिये करे ना बे, हम चेतबो करी बाबू। अरे तब गलती हम करे ही, अब गलती ना होए तो ना, हम चेती, तू चेतबे। हाँ, तो हम चेतत ही ना, गलती हो, मानते ही। बेटवा, हाथ जोड़ के बस करा बाबू। हमरे गलती क्षमा कर दे। बाप है तू, गोड़ जिन पकड़ा। अब ऐसे गलती ना होए। हमका नरक में जिन ठेला। ऐसे गलती ना होए अब। हाथ जिन जोड़ा, बैठा, जौन करे भले करे, ऐसन ऐसन बुढ़वा करे चाहे करे। अरे, अरे, बेटो, मारा जिन, बल्कि हमें दुई लाठी मार दो, माफ कर दो, जिन मारा गलती ऐसन ना होए। मारा जिन, बस करा, उठ जा। ओकर शांति हमें मार लेकर संतोष हो जाए तो का। अरे बाबू, अब तोहरे अंदर अरे, अब दर्द होबे करे, मर बता। बस करा बाबू, बस करा, हद कइ दे, हद बैठा। तोहका मारी कि केका मारी हम। अब का ये ले बैठा, जा बहरे तू। हाँ बाबू, जा। चल बेटा, गोरू, गोरू को हाँ, जा, गोरू देखा। हाँ? हाँ, हाँ। और अपना खाए पी के आराम करा। हाँ, और कौनो जुगाड़ देखे।